दरिद बाटे, कि तो आज ओनही रहिहैं घर में, कि तो आज हमहीं रहब घर में। हाँ, बहुत एक तो होइ गई है घर में, बहुत एक तो होइ गई। जितना हमरे घरे अन्याय होत है, अंधियर होत है ना, उतना दुनिया में, दुनिया में केहू घरे नाई होत होई। आ जावे, आ जावे, आज सब तियार बैठ के हम इहे अगुरित हैं, आज महाभारत होई। ओनही का जनिहैं हम केकर पतोह रहेन, केकर बिटिया रहेन। अरे मम्मी जी, क्या हो गया? तू अंदर चली जा, तू अंदर चली जा, तोहरा जाति घाती से ही हुआ था महाभारत, ठीक है? तू जल्दी से अंदर जा। जहाँ हियाँ दादा दुनिया के मेहरारू, गाँव गढ़ी के मेहरारू हैं, आड़े पड़ोस के मेहरारू लुगा पहिनत हैं, लेकिन इनके सूथन, सूथन छुटत नाई है। आज यहाँ झिनकू के बापा ओनही काव जनिहैं, अगर यार झिनकू बोल दीन ना तो मार मुँहे मुँह पात झाड़ बेन का दहिजरा के पूत है का। अरे मम्मी जी, आप फालतू में छोटी छोटी बातों को इशू बना लेती हो। हमारे यहाँ इससे भी छोटे छोटे कपड़े पहन के समुंदर के किनारे घूम रहे हैं। आप फालतू में मम्मी जी बोल रही हो, मैं भी तो थोड़ा बड़ा पहन रही हूँ। हे नौटंकी के बिटिया, चुप्पे में रहू, हमसे जबान ना लड़ाऊ, बताए देत हई। जबान के सवाल हमसे ना करू, एक बात तो जान लिहू। अब तोहरे वार के ना चार जनी भननाक पटक दी, गनगन गनगन नाचे। तू कौने खेत के बथुआ हुआ है? कौने खेत के बथुआ है, जौन हमसे टपर टपर जवाब करत बाटी हो? ठीक है मम्मी जी, क्या कर सकती हूँ मैं, ज्यादा बोल भी नहीं पा रही हूँ। आप जितना बोलती हूँ मैं उतना नहीं बोल पाती हूँ मम्मी जी। मम्मी जी बोल नहीं पा रही हूँ। हाय रे मोरी अम्मा, बोल नहीं पा रही हूँ। जैसे हमरे अंग्रेजी बूकने को नहीं आता है। इशारा, इशारा वही झिनकुआ के लागे, वही झिनकुआ के लागे, दहिजरा के पूत है का। अरे वो कम कातिल आदमी थोड़ी ना बाटे हैं, ना तोहार यहाँ गोड़ी ना लागे दीत घर में। अपने जीते, अपने जीते गोड़ी ना लागे दीत घर में, एक बात तो जान लिहू। अरे हमरे सास बहुत खच्चर रही, नकुनम चना चबवावत रही, जौन में रही। अरे मम्मी जी, आपकी सास तो बहुत खराब थी, मगर मेरी सास तो बहुत अच्छी है। आपकी सास नकुना में चना चबवाती है और मेरी सास मुझे रानी बना के रखी है। नहीं, नहीं, तोहरे बतुए आवत चिकनी चुपड़ी बात है ना, जाके वही झिनकुआ से बतुआऊ, हमसे नाई चल पाई। तोहार खिलता देखत देखत, अरे मोरी मैया, हम गएन बहुत कचाए। आज यहाँ झिनकू के बप्पा वो बीमार होई कि काव कही, कि तो वह नाई, कि तो हम नाई। अरे, ई का होइ गयो हो? का विद्वान हो? का रोज लगाए हुआ है? तो समझ नाई पाए, तो यह दुई तीन जनी है, यह दुई तीन जन में रोज बाझ रहा था कुछ ना कुछ है। बहुत बढ़िया किहा तू आइ गया, तू ही तो हम अगोरते रहेन। ई बताओ तू कहाँ गए रहे हो? जौन ई बियाह के लइके आए हो, ई बहुत नीक काम करत है। जहाँ देखो तहाँ चाउर पिसान मिला के एकदम धरे हैं, जानियो। पूरा घर खिसिया लद्दर करे बाटे हैं, साफ सफाई नाई करे बाटे, कि तो एका नैहरे भेजो, कि तो यहाँ एका अलगे करो। इनके साथे दादा हमार गुजर बसर नाई होई। ऐसन है कि बांटे का बांट दा, रोज रोज के झगड़ा कल्ला ना करियो, जानियो। काहे बांट दिया, काहे बांट दिया? अपने सास ससुर केतना सेवा करन है, तब हम पाए है, हम काहे अपन बांट दी रे, काहे बांट दी? सेती में हम नाई दे दिया, मैं जानियो, जाए अपन दिल्ली बम्बई कमाए खाए, ठीक है? ऐसा है कि तोहरे ये सास ससुर हुआ थिन, जेका लड़के ले जाके वृद्धावस्था में छोड़ आवत हिने। अरे जब तक जवान हो तब तक ला कइ लिया था अपने आप से, जब बुढ़ाए जाबू तो क्या आई है, क्या काम में आई? दुई लोटा पानी नहीं तो दी है, और जब तक तोहार चलत है तब तक कचुआए रहो। अच्छा, अच्छा, एकरे मतलब हम खराब बोली थे ना तो हम बेकार रही थे, हैं? आ तू बड़ा नीक बनाई चाहत है। ले अपन घर दुआर ले ही कफनिया तोहार रोटी भात हो जाए। तू तोहार घर दुआर छोड़ के जाए थे, करो पतोह वाली, करो अपन बेटा वाली, जानिया? केहू के हम लाते के तरे नाई रहब, एक बात तो तू जान लियो। हाँ, तो तुहैं लाते के तरे राख के पाई है, बुलडोजर यस हयू। हाँ, हाँ, तो हम बुलडोजर होई ना, लाते के तरे नाई रहब ना, तो हम जात है घर दुआर छोड़ के, आग लागे घर दुआर में। रहो अपन राज रियासत लियो। कच्चा होइ गएन यह मेहरारू से, कसम से कच्चा होइ गएन एकदम। पूरा फौजी तान चलावत है, जय बजे चाय कह दी उतने टाइम चाही, ना आगे चाही ना पीछे चाही, जय बजे खाना कह दी उतने टाइम चाही, ना आगे चाही ना पीछे चाही। मार के एकदम जीव कच्चा कर हारे बाटे। पापा चलो मम्मी को बुला लाएं। और जाए दो कुछ दिन, घर तो शांत रही। ये दहिजरी पुतौ लेहे रहो अपन घर दुआर, हरदमे, हरदमे वही पतोहे का लंग से बोलिए, पतोहे का लंग से बोलिए, हमरे लंग से कहियो नाई बोल सकत दहिजरा के पुतवा। हमरे मतलब कुछ आइए नाई बाटे हैं, अब जब बुलावे के चला आए तो हम घर के जाब नाई है। लेहे रहे अपन घर दुआर, बहुत बड़ा मस्जिद बाटे हैं, इतना कमाई धरे लेकिन एक दिन लोहे मुनरी नाई लीस। पूरी जिंदगी बीत गया, एक दिन लत्ता ना दीस, तितली छाह लाग बैठा दीस हम। अरे हे जिज्जी हे। का हो ललका बहिनी, बताओ। अरे हमार बड़की जिज्जी, का बौराई गहू दादा, कहाँ जात बाटी तू? ललका बहिनी, अब हम कुछ संतोष कइ लेन, अब हम जाइत है, अब या घर में हम नाई रहब, नाई रहब या घर में। ना रहब, ना झगड़ा होई, जे हमहीं झगड़ालू होई, ना रहब तो ना झगड़ा होई। अरे मम्मी, कहाँ जात बाटी? हमसे तू ना बोलो, जा तू ही अपने असल की माई से बोला, बतुआ, उन्हीं के लगे बैठो, ठीक है? अरे मम्मी, हम का बताई, बहुत परेशान होइ गए हैं मम्मी, बहुत परेशान होइ गए हैं हम। देखो मम्मी जी, मेरे कपड़े से आपको एलर्जी थी, मैंने कपड़े चेंज कर लिए। अब कैसी लग रही हूँ मम्मी जी? अब तो मैं अच्छी लगती हूँ ना मम्मी जी इस कपड़े में? Wow, very beautiful. कहन है ना बहिनी, झिनकुआ, झिनकुआ सारा बढ़ाए है, झिनकुआ सारा बढ़ाए है। ऐसे कहेन लुगा पहिन लुगा, लेकिन लुगा नाहीं पहिनत रही। अरे हमारी जिज्जी, मानो चाहे ना मानो, तोहार पतोहियो बहुत ढीठ आटे। हमरे किहाँ होती ना तो एक एक पल नाहीं चलत जिज्जी। हाँ। मम्मी, एकरे कपड़ा से तुहें एलर्जी बाटे तो का? पहिने द मम्मी, का करी, एका इहे पसंद बाटे। ना, ना, हम अपने गाँव में ई नाहीं पहिने देब, लुगा पहिनिए लुगा, उ सुथना उथना नाहीं पहिने देब हम। अरे ऐसा है, मुड़वा धरे धरे गहुराई गए हो, भुइयां धइ दियो। कौनी ओर जाए के, नैहरे के ओर जाए के कि घर के ओर जाए के, पहिले ई बताओ। झिनकू के बप्पा, तू तो बोलो ना, तोहरे बोले हमार देह जरत, हमार देह सुलगत है। अरे हमार कहे के मतलब ई है कि मझिलकू सारे आवत हैं, तो उहे खनवा तोहार संती बने कि ना बने, इहे पूछत है और कौनो बात नाहीं है। अरे झिनकू के बप्पा, सही हमार दुबई वाले भैया आवत हइन, तो जा हमार झिनकू के बप्पा पनीर ले आए, छोला ले आए, पापड़ ले आए हैं, अब पूरी सब्जी छोला बनी कुल झिनकू के बप्पा। अरे नाहीं, नाहीं, तू जाओ नैहरे, जात हो लौटे के ना चाहिए, अब सगुन होइ जाई, तू जाओ नैहरे, हम पूरा इंतजाम कर लिया भाई। अरे हम नाहीं जाब, हमरे झिनकू के बप्पा, हमरे भैया आवत हइन, हमार भतीजवा आवत होई, हमार भतीजनिया आवत होई, हमार भौजी आवत होई, अब तो हम नाहीं जाब दादा नैहरे। अरे बड़े जने, तुहें पहिले बतावे के रहा दादा। अरे जात हैं तो जाए, आधा खनवा नहीं खाए लियत ही, तब चली जाए, बढ़िया बाटे। अरे हम तो कहूँ नाहीं जाबे, हमार भैया भौजी आवत हैं दादा। देखा, भैया भौजी का आवे के नाते इतना खुशी, और हमरे सब रोज रहित है, इतना मनाइत है, तब नाहीं खुश होती। चलो देखो भैया बिहान आवत ही इनके भौजी, तब देखो कवन लीला करत ही कि नाहीं करत ही। भैया बाबू लोग जात तो रहेन रिसिया के नैहरे, लेकिन हमरा भैया बाबू भतीजवा भतीजनिया आवत है ना, तो जाब नाहीं नैहरे, अब जात है अपने घरे। तो भैया बाबू लोग, ये हमार वीडियो कैसा लाग? अच्छा लागे तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। वैसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आइबे। ठीक है भैया बाबू लोग। हाँ मम्मी जी, चलो, आपके बिना घर सूना लग रहा था मम्मी जी। हाँ अब ठीक है, आज के बाद यह लुगा पहनी, बहुत सुंदर लागत है यह लुगा में। ठीक है मम्मी जी, जैसी आपकी आज्ञा।